चली हाली हाली सब्जी काट लेई, नाहीं त ई मोटकी आइ जाए ना त हमें चार ठी बात सुनाए। का झिनकू के पप्पा, का करत हा? ल, जौने बात के डर रहा, उहै भवा, आइ गई मोटकी। का करी, काम त लगाए अहू, सब्जी काटत ही, और का करी? अच्छा, का बनवत हा? सोचे आलू टमाटर गोभी के सब्जी बनाई देई। हे देखा, आलू टमाटर गोभी के सब्जी हमें नाई पसंद है और ना आज बने। अरे तब का खाबू? गोभी आलू टमाटर के सब्जी ना खाबू त? हे देखा झिनकू बप्पा, आज हमार पनीर खाए के बहुत मन करत बा। बहुत दिन होइ गवा पनीर खाए, जा त आज लेहे आवा त पनीर बनाइत। का कहू, पनीर? अरे कितना महंग बाटे पनीर, जानतू कि नाई? पनीर उनीर ना बने, आलू टमाटर गोभी के सब्जी बने बस। अरे कोप धई जाई तोहरे कमाई में, दहिजरू के नाती। कितना कमात है तू कि जवन आटत नाई बाटे तोहर खर्चा। ए पनीर के सब्जी तो खाए भी ना कहे है। अब पनीर के सब्जी तो नाई लियाई के दे सकता कि हाँ आज मन कहत बाटे बेचारी के बनाई खाई ले। अच्छा सुन, गरमा जिन, आखिर सब्जिया काट देहे हई, ई खराबई होए ना, भियान आइ जाए पनीर के सब्जी, ठीक बा? भियान बनाई लेहे। चल अब गरमा जिन तई। चला ठीक है, जब सब्जी काटिन देहा तो खराब होए का फायदा, जाए दे तब भियानै बन जाए। अच्छा, और आज के गोड़ दबाई देता, बहुत तेज गोड़ पिरात बा हमार। ई हाल देख ला भैया, मेहरारून के ना ज्यादा कपारे पे ना चढ़ावे चाही। बतावा, इनकर लाज शरम लागत बा रच्चौ, गोड़ दबवावत हइन हमसे। अब का करें, पाता रही ए अहिन मोट, मजबूरी के फायदा उठाई लें। आ ना गोड़ दबाए त ई मोटकी हमें चढ़ के हुमुच दे, हड्डी गुड्डी तोड़ दे हमार, तब का करब? अब कहा एकर तो सुनहिन परे, का करी, न इही ओरी कही न उही ओरी के। अरे, का सोचत हा? आओ जल्दी। अरे अबे काल्हे तो गोड़ दबाए रहे तोहार, फिर पिराई लाग। उ काल के बात रही, काल बीती गवा। चला, आज हमार फिर से गोड़ पिरात बाटे। आवा, चला गोड़ दबावा हमार। देख ल भाई, अगर तू सभे पातर होत जाबा, मोटवार मेहरारू से तो बियाह कब्बौ जिन किहा। इहे हाल होए हमरी की नाई। अब भाई पातर अही, उही के फायदा उठावत अहिन। आ ना सुनी त चार ठे गारी सुनी, दुई ठिनी लातौ खाई। चली भाई, दबाई गोड़। आहा हा, झिनकू बप्पा, बहुत बढ़िया गोड़ दबावत हा, का बात है? मोटकना नहीं त, ओलरे ओलरे, बहुत अच्छा गोड़ दबावत हा। अरे कभू हमरे बारे में सोचू है मोटकना तू कि हाँ हमरो गोड़ हाथ पिरात बा कि नाई, मनसेधू अही तोहार? का बा? कुछ कहत हा का झिनकू बप्पा? अरे अरे, नाही नाही, कुछ नाही, हम कुछ नाही कहे। बड़का बप्पा हो, ए बड़का बप्पा। अरे सार कलुआ आवत बाटे, अगर ई देख ले ना त गांव भर में हल्ला मचाई दे। अरे कलुआ जानत नाई का तू हमार गोड़ दबावत है? आय, ई कहिया भवा? ऊ कैसे जानत है कि हम तोर गोड़ दबाइत है? अरे कोठरिया में कभौ कभौ जब हमार गोड़ हाथ पिराए तोहसे दबवाई, ऊ कभौ कभौ पहुँच नाई जात रहा त देख लेहे बाटई, ऊ जानत है कि तू हमार गोड़ दबावत है। ला, हम तो कुछ औरे समझत रहे, ई सार पहले से जान के बैठा बाटई। अरे वाह, वाह बड़का बप्पा, माने के पड़े तोहई। अरे तोहरी की नाई मनई तो हम दुनिया में आज तक नाई देखे। बहुत अच्छा काम किहे हो बड़की अम्मा, बड़का बप्पा के कामे पे लगाए हो। वेरी गुड, वेरी गुड, बहुत बढ़िया। एक ओर सब्जी कटवावा, एक ओर गोड़ दबवावा। चुप कर ससुर, केहू क बताए जिन तई। अरे कल्लू बेटवा, कैसे हियाँ आवे के भवा? अरे बड़की अम्मा, बस ऐसे घूमत टहरत चला आए, हम सोचे देखी जाई बड़की अम्मा का करत हइन। बड़की अम्मा, तू ई काम तो बहुत अच्छा किहू। बड़का बप्पा के इतना फंसाए के रखे हो घरे में कि बहरे जाए के उनका मौका ही नहीं मिलत बा। हाँ ससुर, तोहे बिना तो मजा ही है। घबरा जिन, बताइत तोहे। ई काम तो बड़की अम्मा बहुत अच्छा किहिन। कभो घरे काम में उलझाए रही, कभो अपने सेवा टहल में। अब पुरबहा काकी के चक्कर में तो पड़ी नहीं पावत हैं। जब घरे से बहरे न निकल पाई तो पुरबहा काकी के चक्कर में पड़ी कैसे? भले है, यही बहाने शायद बड़का बप्पा सुधर जाए। ये भौजी, ला, ई सुखो सार आवत बाटे। चली हम यहाँ से हटी भाई, नाहीं तो ई आए तो हमार बेइज्जती कराई दे। अबे गाँव भरे में कमई बेइज्जती भई हमार। अरे सुखे भैया आवत हन का? देखा देखा इनका, सुखवा का नाम सुनते कैसे हरियाली आई गे चेहरा पे। चुप रहा झिनकू बप्पा, तू तो और रहा। यहाँ गाँव भरे में सुखन भैया तो हैं जौन हमें इतना मानत हैं। हाँ हाँ, मनही काहे ना, मुफ्त में खाए के जौन मिलत है उनका। अरे बनवारी भैया, राम राम। राम राम भौजी। अरे खुश रहा सुखे भैया, खुश रहा। का ससुर, तोहूँ पहुँच गया? देख ला भौजी, देख ला, कैसे हमें गरिया रहा है ने, हमका ससुर बनवत है। अरे सुखे भैया, जाए दे, तू इनके चक्कर में जिन पड़ा। आवा, आवा, तू बैठा। हाँ भौजी, बैठब त हइये। का बनाए अहू? सोचे चली देखी भौजी का बनाए अहिन, चली रच खाई पी I. यही आलू टमाटर गोभी की सब्जी। का भौजी, तोहूँ रोज रोज उहई रूखा सूखा। अरे का बताई। बताई सुखे भैया, इनका कहे हम कि जा पनीर उनीर लइ आवा, रच के पनीर उनीर के सब्जी बने, पूड़ी उड़ी बनाई देई, लेकिन ए सुनत हन, ए तो हमार एक कहा सुनते नाई। हाँ ससुर, तू आई यहाँ मुफ्त में हियाँ खाई पनीर के सब्जी। कई दिन तू हमरे हियाँ खाबा? हाँ, कई दिन खाबे हमरे हियाँ तई? चली भौजी, तब चली अपने घरे हम। अरे भैया, तू इनके बात के बुरा जिन माना, इनकर यही आदत यही बाटे। का करबा तू, जानत ह ना? नाही, बात तो सही इन कहत हन बनवारी भैया, कौनो गलत बात नाई कहत हन। जाई अब हमहू अपने मलकिन के आने आई, नैहरे गए कइयो दिन होइ गए उनका। अब राखी ओखी तो बीतिन गवा बाटे, जाई लियाई आई, कई दिन तोहरे हियाँ खाब भौजी। चला भैया, ठीक है तब। हाँ भौजी, चलत ही, राम राम। राम राम भैया, राम राम।